4 दिन से खाए ना है ना कुछ। अरे का बताई, ए, राशन निकाल के लाई दे। जल्दी लाओ, जल्दी लाओ। भैया, बैठा यार, आराम से, आराम से, आराम से। प्रधान जी, बहुत तेज भूख लाग गया है। अरे भूख लाग गया तो रसनवा दे, तुरंत ना ले लेब्या, ओका बना। हाँ, हाँ। असल में काल रसनवा लेके गए हैं ना। हाँ, हाँ। तो हमारे दोनों के एक्सीडेंट हो गया रहा। एक्सीडेंट हो गया। हाँ। आती दिमाग खराब है, हियाँ जौन आटे भेष चेंज कइ के आया है, जौन आटे हियाँ लाभ के फायदा उठावे। अरे नहीं साहब, ऐसी बात ना बाटे। अरे पूरा काम मौजम करे है, केउ फी नहीं निकाल सकत। ई तो होइहैं केउ हमार दुश्मन जौन जाए के एप्लीकेशन डाल दे यहाँ। हम कहत है जब मर्जी आप आए के जांच कइ लें। हाँ, हमका दिक्कत ना बाटे। अरे तो हम कहत है नाली मान लो हम पास भय रही, तनिक इधर उधर भर आवे, 3 नंबर ईंटा लग गरन, बस इहे इतना हम समस्या रही बस। ठीक है, ठीक है। कहो, कौन साला हमरे खिलाफ जाए के एप्लीकेशन दे दे है? तू तो एप्लीकेशन में अटका, गौनम निकरत पता चले। का भा हो, गौनम का भा? अरे प्रधान जी, यही जान लेना, हाँ। पूरा गांव का मनई ना, हाँ। तोहरे खिलाफ एकदम जौन आटे आंदोलन पे उतर गया। आंदोलन पा? अरे मतलब तोहरे खिलाफ एकदम बमक चुका है। तोहका पाए जाइए ना, जैसे तकिए में फाड़ के बहाए देते ने, ये इधर उधर ना, वैसे तो है बोटी बोटी कई बहाए दे। अरे हम कहते यार गलतिया हमार का है? गलतिया ये है ना, हाँ। 5 साल, 4 साल होइ गए प्रधानी करत। हम कहत है जौन रुपया कमाई धरे है ना, थोड़ बहुत लगाए दे गाँव विकास में। जौन है चकरोट नाली और बढ़िया जौन है एक आध दो कॉलोनी बनवाई दिया। कहो। हाँ। अगर चकरोट बनवाओ, नाली बनवाओ, कितनो कम होए, मान के चला, कितनो कम 20, 25, 30 लाख, 40 लाख रुपये लागिए। हाँ, हाँ, एका सब लगाए के बनवावा, नहीं अगले पंचवर्षी ने, हाँ। पब्लिक ठेंगा दिखाई दी। तो हम कहत है 40 लाख एहमा लागत है। हाँ। और मान लिया अगर एक दाँय के राशन फ्री कराई दी तो हमा कितना लागे? 2-3 ही लाख लागे। हाँ प्रधान जी, बिल्कुल सही आइडिया लगाया। हम कहत है 5 लाख का राशन फ्री बंटवाउबे। तब वो 15 बचत यह है आप। बचत यह, पब्लिक जनता है आजकल फ्री पाए त पगलाई जाए। तो एक काम करा तू। हाँ। पूरे मौजा में ऐलान कर दे कि प्रधान कहे यहाँ कि अब की राशन फ्री है। सही प्रधान जी? हाँ, आवे लेके जाए। चला ठीक है। हाँ, ऐलान कर दे। सुना, सुना, सुना गाँव वाले, प्रधान एक महीना के राशन फ्री कइ दीन है गरीबन के ताई। जा, जा, जल्दी, जल्दी लइ ले जा। सुना, सुना गाँव वाले, प्रधान एक महीना के राशन फ्री कइ दे हैं गरीबन बिना। सुना, सुना गाँव वाले। का फ्री है हो? राशन फ्री है गरीबन के ताई। ठीक है, फिर कहाँ बटे? प्रधान खियाँ बटे कि वहाँ कोटेदार खियाँ? अरे यार, प्रधान खियाँ बटे, कोटेदार खियाँ काहे बटे? एका प्रधान अपने तरफ से बंटवावत है। मतलब एक आदमी पीछे एक बोरी? हाँ। चला ठीक है, चल जल्दी चली जा। ए, तू दो जने कहाँ है जौन भगा? आज तो का हम सब नले पे। तोहका सबका ना मिले भैया हो, जानता है गरीबन के ताई है, जेकरे खाए के अन्न नाय बा उनके बिना। हमहू गरीब है। घंटा गरीब है, देखत है बढ़िया एक एक दू दू तल्ला के मकान लहरात है, बतावत है जौन आटे गरीब है। हमरे तो भैया छान है। छान हो ना, ना देखावे के छान है, ओकरे अंदरवा का बा, सबे जानत है। मुँह ना खोलवावा, ठीक है? तोहरे दू जने बिना ना है, ना गरीबन के ताई है, जेकरे जौन आटे खेती बाड़ी ना है। हाँ, चला ठीक है, बस जा। हाँ, अब दिखाई ना पड़े हुआ। सुना, सुना गाँव वाले। का यार, अपना सबका राशन ना मिले? यार, कुछ न कुछ तो दिमाग सोचे के पड़े। सोचा यार जल्दी, वो एक एक बोरा मिलता है एक एक जने का। बोरा एक एक नहीं मिलता है, एक महीने का राशन मिलता है बस फ्री। हाँ, वह है। हाँ, तो वह जौन जानता 35 किलो मिलता, वह मिले। हाँ। 35 किलो मिल जाए तब यार, पार्टी भरे हो जी। हाँ, हाँ यार। ना? 35 तो, 35 हमारे 70 यार। 70। चला, हमरे पास दिमाग है। ठीक? ठीक है। जावा, मिला हमका। ठीक है। कहो, कितना आदमी लगभग लग गए? लगभग प्रधान जौन है, 300 मनई लेके चला गए अभी तक। आहे कि ना आए राशनवा? अरे, अबे आधी गोदाम पड़ी है यार। हाँ, ये बिना कि पूरे मौजा घरे घरे का आदमी लइ जाए, कौनो टेंशन नाई बा, खुश रहे बस। अगर देख लेई ना प्रधान जी, तो कुकुरो बिलार ना बाकी है, उनहु आपन हिस्सा लई। कुकुर बिलार? अरे मनइवा जौन लई जाए का सब थोड़ी खाइ लेइहैं, हमसे जान ले, एक आध अंश उनहु चला जाए। बात तो सही कहता है यार। हाँ, बाकी अबकी जो ना प्रधानी हाथे से जाए ना देइ के प्रधान। चल। नमस्ते। अरे नमस्ते, नमस्ते, बस, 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 गोड़ न धरा। प्रधान जी, बहुत गरीब आदमी है, राशनवा दे दिया। ए प्रधान जी, हाँ। इनका दूनों मिली के राशन न दे। इन्हन गरीब नाई ना, इन्हन बहुत बना ठना मनई या। ए सारन पता ना कैसे आ गया है हियाँ। अरे प्रधान जी, कैसा ऐसे जिन का है मुंशी जी का? देखत हा, पहिने के बुशर्ट लेके कपड़ा ना आया है। हाँ, पैसा हमरे देखत हा, कुछ ना है पैसा वैसा। बहुत गरीब है, जान ला, 3 दिन हो गया खाना खाए। बात तो सही कहत हा। अरे का सही कहत हा प्रधान जी? प्रधान जी, एक एक बोरी दे देबे ना, कम से कम एक आध महीना हम सब खा लेबे। अरे एक एक बोरी यहाँ खैरात में ना बटत हा, ठीक है, आ गया एक एक बोरी ले। तो दू दू तू जने जा यहाँ से। ए मुंशी, ज्यादा बोला ना तू, समझत हा कि नाहीं? हम अपने हिसाब से बांटब। अरे प्रधान जी, इन्हन जब गरीब हइये ना, इन्हें का बताई, एकरे दुई तल्ला, और ओकरे माई कम से कम एक हाड़ी गहना। ए, आराम से। चक्कर आ गया। ए, एक काम करा यार। 4 दिन से खाए ना है ना कुछ। अरे का बताई, ए, राशन निकाल के ला दे। जल्दी लाओ, जल्दी लाओ। भैया, बैठा यार, आराम से, आराम से, आराम से। प्रधान जी, बहुत तेज भूख लाग गया। अरे भूख लाग गया तो रसनवा दे, तुरंत ना ले लेबे, ओका बनौबे तब खाबे भैया। खड़ा हुआ। प्रधान जी, हाँ। कुछ पैसा दे देंगे ना, तो रस्तों में दुकान यहाँ खा ले समोसा वमोसा। पैसा भाई ना बा भैया, 1 किलो हिमसे बेच ले, जानता है कि ना? ये ले हो, एक गठरी तू उठावा, एक तू गठरिया लइ जा, लेंगे कि ना? पहुँचवा दे बाबू, तक। नहीं, गठरिया लेके चला जा। अरे ना लइ जाए, पर बाद में लइ जाइए। नहीं, नहीं, पैसो हो, 100 दे दे। नहीं, पैसा तो ना है ना हमरे पास। जाता कि यो अंदर रखी। नहीं जाता। आवा। ए, बोरी धरे जा यार, हमार बोरी लइ जा रहा तबो। तनी कैसे टेक दे मुंशी जी, पिठिया पे। अरे टेक they दे हो। नहीं सर, दे दे तो। अरे टेक they दे यार। मौजक जनता यार, तू कैसे बर्ताव करत है यार? No, no, no. जा भैया जा, आराम से जा, आराम से जा यार। बाबा सारे ना आधी बोरी गेहूं चाउर ले भी ना, कौने हद तक गिर सकत है सारे। अरे यार मुंशी शांत रहते, हमहू जानत है सारे बड़वा रहा, लेकिन का करबे, अब हम भगा देबे तो फिर ऊँटवा न कटे आपन। अरे लाई जाए यार, 20 किलो रसनट लग गए। कहो, ए मुंशी, हियाँ आवा। जी प्रधान जी। अरे कहत ही, का तनी, कहा? तनी मौजो में ऐलान कइ द्या कि जे दिखात ना, जेका विकलांग अहाँ और अपाहिज अहाँ, उनके लिए प्रधान जी साइकिल और चश्मा बटिहैं कल। ए प्रधान, एकदम पगला गया है का? बताओ, अबे तक जेबी से जो ना फूटी कौड़ी ना निकरत रही, अब लाखन पे लाखन रुपये निकरत गया है। अरे हम कहते 2-4 लाख और जाए, तबो 10 बचत गया है। हाँ, बिल्कुल सही, बहुत सही दिमाग लगाया। जा ऐलान करा फटाफट। ठीक है। सुना, सुना, सुना गाँव वाले, प्रधान जी अंधन के ताई चश्मा और मोबाइल बांटत हाँ, और विकलांग के ताई साइकिल। सुन ले जा कान खोल के। प्रधान जी। हाँ। साइकिलिया जौन बांटत रहे। साइकिल? अच्छा। अरे आराम से देखत हा, तोड़त फाड़त चलावत हा। प्रधान जी कहत है, जौन चश्मा मोबाइल देत रहे हमका दे दे। अच्छा, तोहार आँख खराब है? अरे प्रधान, यह बात है। तनी हेमू आवा। प्रधान जी। तोहार आँख खराब है, आँख? कौनो? अरे यह बात है यार। No, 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 no. बस, नहीं है। हाँ, नहीं है प्रधान। हाँ प्रधान जी, हमारे आँख खराब है। अच्छा, तोहार आँख खराब है यार, और तोहार गोड़ खराब है? हाँ, हाँ। अच्छा, ये काम करा हो, हाँ, मुंशी, प्रधान जी। तनी वह मरचा बढ़िया, बढ़िया एंड्रॉइड वाली दे, हाँ, प्रधान जी। हाँ, हाँ, मरचा वाला पाउडर लावा, जौन घोल बनावा गा है। हाँ, हाँ, हाँ। दो बूंद इनके आँखी में डाला, पहले चेक कीन जाए, इनका आँख सही है, खराब है। अच्छा, प्रधान। हाँ, लेके आवा। प्रधान जी, मैं तो है ना, बिना डंडा वाली साइकिल दी है। बिना डंडा वाली साइकिल? हाँ, प्रधान जी। वो काहे का? जना जल्दी से चढ़ जाए, नहीं फिर टांग उठाए धरे में दिक्कत होई ना। अच्छा, विकलांग के लिए तीन चक्का वाली है, समझता है कि नहीं? अच्छा, वो वाली मिले? हाँ। तो और ठीक है प्रधान जी। अरे लइके आवा यार। प्रधान जी। हाँ। ले, थोड़ थोड़ लौकत है यार, प्रधान जी। एक काम करा, इनके आँखी में डाला। का कहा हो भाई? थोड़ थोड़ लौकत है। अरे दुई बूंद डलावा भाई, एकदम देखाई लग। ले। रुको, चेक करके हम। अँखिया ठीक होइगे प्रधान जी। अँखिया ठीक होइगे? ठीक होइगे। का समस्या, ला करिए, चढ़ के हम लोग जाए। हमार गोड़वा है। ला, हम लोग जाइए भाई, सही हो जाए। ला। अरे नहीं, नहीं, प्रधान जी जानता कैसे भरा ना? हाँ, हाँ। असल में काल रसनो लइके गए हैं ना। हाँ, हाँ। तो हमारे दोनों के एक्सीडेंट हो गया रहा। एक्सीडेंट हो गया। हाँ। इसके आती दिमाग खराब है। हियाँ जौन आटे भेष चेंज कइ के आया है, जौन आटे हियाँ लाभ के फायदा उठावे। नहीं प्रधान जी, तोहार कसम। चले, हमार कसम, हमार कसम खाबे, हैं? भाई, सोचा था जौन आटे हियाँ तू सब इतना बना ठना है, तबे तो हइये या गरीब हमेशा परेशान है रहते हैं। जब बना ठना रहते हैं, फोने से हुकुम डलाए देंगे कि प्रधान दुई बोरा रहे, और वैसे प्रधान लंठ रहते हैं जो दे दे। अरे हम कहे यार, होता दे देते ही, चला, चला हूँ, हाँ, ले जा, कौनो बात ना बा। नाटक उहु दाय करे रहा तू। नाही प्रधान जी, हाँ। हकीकत में गरीब है हम। हकीकत बताओ, में गरीब है। चार चक्कर है, वो गरीब है साला। दिमाग खराब करे यार। No, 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 no. सारे मारा फूट जा। बता देता ही, दुबारा दिखाए पर बहिया तो। हम बताए दी प्रधान जी आपका। हाँ। अब प्रधानी चक्कर में जौन आटे ढेर उकरा जिन। हाँ। हम तो कहत ही ना, अब जौन कुछ करे का, जेकरे घरे चल के आप जौन कुछ भी हो सहायता कइ दीन जाए। अब इस तरह देखत है, ऐसे बन बन आइए, सारे लूट ले जाइए, हम तो ना घरे के रहे हो ना घाटे का। बात सही कहत है। हाँ, बिल्कुल सही कहत है। अब प्रधान जी, हाँ। इतना दिन से मुंसियाना करत ही, अब एक आध ठे दुई चक्का हमहू दे दे, आवे जाए में जना सही हो जाए। अरे कौनो बात ना, ना लाई लेहा यार, लाई लेहा, प्रधनिया बे है हमारे। अब इहे कहत कहत प्रधान जी जौन आटे 3 साल लगाए देहन, हम कहते निकरवाए जाए, एक्के हमहू चढ़ी, हम कम कम हमरे मेहरारू देख ले, दुई चक्का बैठे कैसे लागत है। अब जौन बतावा, ससुरारी जाए तो साइकिल से जाए, बेचारी जौन आटे बैठत केरियले तो कल्लाए लागत है। अरे तो यार साल लगाई दिया यार, हैं? न, मतलब दुई चक्का देबे ना, जुगाड़ बताई देबे। चला ठीक है, सोचब हम ओके, ठीक है? हाँ। अरे देखत रहे तुहिन का, दिखावे ना आपका। देखे का, तू तो भाग लो, हमार होगी सटाई। सटाई होगी तो और जा लालच पूरी बना है, ये जानते हैं। अब भाई लालच ओलच न करा करब, लेकिन यार हमके मोबाइलिया मिल जाए ना, हाँ। तो बेच ले, दसों हजार मिल जाए। हाँ यार, प्लान तो सही रहा, बस पता कहाँ से प्रधानवा जाने नहीं होगा। ओ, हम भागू ना पाए, हम उल्टा भागे, तो किया होता है। हाँ। मारन दोनों मिले मिल के यार, हम तो बिना पहले न भाग लेन, जब तोका देखे मरचा उरचा घोर के लाओ। ये देखो लाल भाई। बट ये आए बात है, केथला मारेन भाई। अरे हथवे से मारे ना, दोनों तगड़ा है ना, प्रधानवा मुंशी है। हाँ, हाँ। हम तो कहती अब की उनका वोट न देहो, ठीक है ना? हमारे की वोट ना पाई है को। हाँ, एको अब आरी बगल सबको बता दियो और का कि बता क्यों वोट न दे उनका। सही कहा था। प्रधान को लालच देता है ना, तो ओकर दे लालच। हाँ। हर आदमी के बांटा ना एक बरोबर। और का? गरीब, वोट देता का जे गरीब है, वो फायदा है। वो तो है ही यार। एक काम करी, अपनो सब बेच के सब जने, सब दान दे दी, गरीब हो जाइए का? एकदम लंठे का। तो प्रधान के जौन मिले सब पउबे। सही, सही, तोरे दिमाग ना, नहीं, एक पैसा के दिमाग ना, ना। अब आपन मतलब जौन है वो घर उधर प्यार मिला देबे। ए, तुहिन तो कहा था जे गरीब है ओकर सही है। अरे तो गरीब है तो सही है, तो उनका मिल जाता है थोड़ा बहुत, हमेशा थोड़ी नहीं है प्रधान। आओ चली।